अरे सुखे चाचा, अबकी अखिलेश यादव का जिताए देबो का? अबकी बिरादरिया वाली कइ जाबो? यमन कौनो पूछे वाली अबकी बात नाहीं भइया, अबकी हमरे सबका यादव बिरादरी के जितना वोट है पूरा अखिलेश पर परी, ई जान लियो, मन वोट कटेक नाहीं है अबकी। अबकी 2022 में है ना अखिलेश का कुर्सी बैठाए दिया जाई, ई जान लियो। अरे सुखे भइया, ऐसे कैसे तू अखिलेश के यहाँ कुर्सी बैठाए देबो? अबकी बैठी है मायावती, बसपा जीती, जान लियो। बसपा का अबकी केहू हराए उराए पाई नहीं। अबकी देख लियो तू, इहे हुई। तोहरे सब अपने में यहाँ दोनों जने चाहे जौन गुड़ गोबर कइ लियो, लेकिन बीजेपी के टक्कर केहू लेवे नाहीं पाई। अरे यार चुप रहा, बीजेपी वाले चोर है। बीजेपी वाले को कामो करत है, खाली मोदी बड़ा बड़ा भाषण देहिन अबकी मित्रों, बस और कुछ नहीं है उनके। आत्मनिर्भर बन जाओ, पकौड़ा बेचो, चाय बेचो। अब महंगाई देखत है, पेले जात है, तेल पेट्रोल के दाम, सरसों तेल के दाम, कुल बिजली के यहाँ भूखन मर जावा जाए हमरे, और तू कहत बीजेपी का जितावा जाए, बीजेपी जीती, बताओ कैसे जीती? बड़े आयो है। तुम्हें तो बुरचोदी हुए तेल पेट्रोल सरसों के तेल मारे डारत है। अरे देश का कितना मजबूत चीज वका जानो पहले ना। कौनो देश अब अपने देश पर आक्रमण नाहीं कर सकत है, डरात है मोदी कहिया। समझ में आवा बात? जानो गंवार जाहिल मनई का जानो तोहरे। अबकी देख लियो उत्तर प्रदेश में मोदी के नाम पर वोट केहू योगी के नाहीं दी। यो साफ जहाँ कहो जहाँ लिख दी। का हो निरहू, योगी जीत जइहैं कि नाहीं जीतिहैं? तू अपने बताओ तू। योगी जीतिहैं यार, तुहूँ जौन बा अबकी खाली बसपा जीती, जान लियो। हाथी अबकी निकली है मायावती, पूर्ण बहुमत से देख लियो उत्तर प्रदेश में सरकार बनाई यार। का यार निरहू, शर्मो नाय लगत ई बतिया कहत तुहें? तुहें लागत है नामुमकिन है ई बतिया यार। कहूँ से सोच लियो तू अपने, ई नामुमकिन है कि बसपा उहो पूर्ण बहुमत से अपन सरकार बनाए ली, कब्बहु नाय बनाए पाए। बनी सरकार तो अखिलेश के बनी। और 2022 में अखिलेश कुर्सी बैठे वाला है, तो देख लिहो अबकी ना अबकी योगी के यक्को कुछ चली और ना ही मोदी के नाम पर यहाँ वोट केहू के मिली। अबकी मिली तो सिर्फ अखिलेश का मिली। अखिलेश बढ़िया नेता है यार एकदम। योगी काव करिन यार, बताओ तो अपने सब कुछ करे हो तो बताओ। मनई बेरोजगारी, महंगाई मरा जात है मर्दे, जात पात पहिया मनइन का लड़ाई दियत है बस खाली। लेकिन का करबो, तोरे सब कुछ समझ पाओ तब न बतिया कौनो। जात पात के चाचा तो अपने बात अभी करत रहो, और तू कहा थे दूसरे के जात पात कि हम यादव होई तो अखिलेश का वोट देबे, या भैया ये बगलिया हमरे पिछवा बैठा है, ये है भैया बसपा को वोट दिहैं, दलिद्र पिछड़ी जात, सब आपन आपन पार्टी लियो, कहा था ऊपर से जात पात में लड़ाई देते, तो बीजेपी कहाँ लड़ाई देते, तनी हमें बताओ तो। मर्दे सामी नहीं के खाली, अबकी योगी जीता है बस। तोहरे सब कब्बे नाई सर बड़बड़ात हो, सुनत गएन हम कचाए, अब हमें बोलही के परा, नहीं हम बोलित ना। देखो, वोट वन्हे दिया जात है जे काम बढ़िया करे, ना योगी, ना मोदी, ना अखिलेश, ना बसपा, ना केहू, ना केहू। मर्दे सामी जे बढ़िया काम करे, वोट वन्हे दियो। हमें सबका का करे के है? झगड़ा कई के मन, तब से तोरे सब अपना पंचायत लिहा हो मर्दे सामी नहीं के। हम सबका काम से मतलब है, जे बढ़िया काम करी, उन्हें वोट दियो। 2022 में देख लियो, जे काम बढ़िया करा, उन्हें वोट दियो।